गरीब तू जिन बोला, मंत्री जी, बता देता ही। हमका बतावत हा गरीब आदमी। हाँ, तू बहुत बड़ा अमीर आदमी रहा तू। तुमको दिखाई नहीं देता? आंधा रही, आंधा रही का? आंधा हो तभी तो नहीं तुमको दिखाई दे रहा है कि मैं गरीब हूँ कि अमीर हूँ। चार दिन पहिले अभी राजा खोदत रहे हा, और वहीं आके बतावत हा कहानी। राजा खोदत रहे, देखे गए रहे का हुआँ? तू काहे बरे हमके चिल्लाते है? का दिक्कत यह बतावा, काहे बरे? तोहरे फायदा खातिर आए ही, दिमाग ना खराब हो ढेर के। कौने फायदा खातिर? आज राजा साहब का आदेश है कि जितना गरीब आदमी हो उनका कटवाए के और सीधा ताला नदी में फेंकवा दे। हाँ। ऐसा है, देखा मंत्री, हाँ। एमा हमरे दिक्कत नहीं ना। हाँ। देखा गरीब ढेर है। हाँ। हम कहते रह, राजो में कहूँ पिलवा दे, काहे कहूँ जगह। कौनो बढ़िया लकड़ी लगावा, जौन की कायदे से थाई के हुला। देखा वही हम अंदर नहीं जा पाई, अंदर हम नहीं जा पाई, तो अंदर तू रहा था। भाई, अंदर आना जाना तो हमरे रहा था। हमारी बात समझा तो कब बताई दी। बतावा। हम तो कहा तही राजा जो रानी है ना, उन्हीं झटक दिया, तू बन जा राजा। अरे तो पहले रजवा को थाई का हुला, कैसो दिमाग बतावा, हमका दिमाग बतावा, जानते हैं, दिमाग हमरे यहाँ है ना। देखा, पहले सुरक्षा ले। सुरक्षा बल। हाँ, फिर निहुरावा। चला। समझा बाबा? ऐसे चार ठिन का गरीब मिल जाए, ऐसे चार ठिन गरीब मिल जाए, तो हमार जान ले बेड़ा पार है राजा। तोहार मूड़ी काट के, हाँ। जैसे गरीब कहे कि नदी में बहवाओ ना, हाँ। तोहका हम यही जौन नाला। जौन चुरिया टोला के नाला है बड़कवा, तोहका वही में चापब धाई के। यह करा। हाँ। और सुना, पहले जा राजमहल में, हाँ। देखा रानी साहिबा का कर दिया है। हाँ। और उनके लगे जाए बहुत प्रेम से, एकदम। एकदम आराम से। हाँ। और मेरी जाने मन, हाँ, हाँ, हाँ। हाँ, लटकाए के एकदम। हाँ। हाँ, होई के फट से गेम पे जा, राजा पत्ता लटकाए। जौन गरीब आदमी परेशान करे जुगाड़ लगावत है ना, ए, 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 ए। एक नंबर। हाँ। केहू से भी बताया नहीं, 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 नहीं। खाली हम तू। चुप रहा। ठीक है, ठीक है। जा, जा, मंत्री हमहू बनब, कमजोर जिन समझे हमका। बहुत ही तमन्ना अधूरी रह जाए। रानी साहिबा हाजिर हूँ। रेडी? अरे मैं दीवानी पागल तेरी हो गई, मैं खो गई तेरे प्यार में खो गई। रानी साहिबा! आयुष। बहुत आज मगन यहाँ का बात यह है। अरे क्या बताऊं मंत्री, आज हमारा खट्टा मीठा खाने का मन कर रहा है। बस, बस। खट्टा मीठा? हाँ मंत्री जी। अमली ले आई दी? नहीं, वो बहुत खट्टी होती है। कहा तो है रानी साहिबा। हाँ, बोलो मंत्री। ऐसे कुछ कहे के मन कहत है, आज हम सालन से सोचत है कही, लेकिन कही कि ना कही। ये क्या है हरामी? मतलब कही कि ना कही, हिम्मत नहीं पड़ती है, ऐसे दुख, दुख पकड़ा था अंदरवा से। अरे उसकी दिक्कत मत लो, आपको जो कहना है दिल खोल के कहो। राजा साहब को बहुत डर लागत है, कहा बताओ, लेकिन राजा साहब से बताओ जी। अरे हम नहीं बताएंगे राजा साहब से, आप हमारे मंत्री हो, आप हमारे यहाँ काम कर रहे हो कई बरस से। कहत है रानी साहब। हाँ। रानी साहिबा। अरे हाँ, राजा साहब देख जाएंगे तो बलि चढ़ा देंगे आपको। बहुत भड़किन तोहका हम जानत ही। रानी साहिबा। हाँ? जब आपका हाथ इतना अच्छा है, आहा। ओ मंत्री, तुम पागल हो गए हो क्या, मेरा हाथ चूम रहे हो? अरे हम कौनो तलवार से थोड़को काटत है तो हाथ काटे देखते ही तो वही। अरे इतने सारे दरबारी लगे हुए हैं, आप शर्म करो थोड़ा। अब रानी साहिबा आप बहुत दिमागदार नहीं है, इतने में आप समझ नहीं कि मंत्री जी का चाहत हो, राजा साहब जाने ना। और जानते नहीं यहाँ राजा साहब माने लेडी फोक्स। अरे और मंत्री माने आनी मुँह ना कैला नहीं, चापब सही होइ जाबे। हाँ, ये सब बहुत हरामी है, देखते रहते। हम भी यही चाह रहे थे। ये बिना हमरे चापे, राजा साहब कौनो ऐसा तिकड़म भिड़ावा, ऐसा तिकड़म भिड़ावा, ऐसा तिकड़म भिड़ावा कि आओ, हम तो एकदम से यही तो हम भी चाह रहे थे मेरे। दिमाग लगाए के हम आवत है कि हमका बताऊ। हम सोच लिए, आपको बता रहे हैं, तुम जाओ अभी लेके आओ और राजा साहब को बस, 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 जाई। हाँ, उनके शराब में आज इनके शराब में जहर मिला के उन्हें आज खत्म कर दो। उसके बाद? हमारा तुम्हारा राज। मेरा नाम कलजुगही देवी। चलो राजा साहब। राजा साहेब, राजा साहेब। ये गिलास जुगाड़ करा भाई, शराब बन। गिलास? हाँ भाई, सीन हम बढ़ाए पीबू? नहीं, ये फोटो नहीं होत है। पीबू? शूटिंग नहीं होता, दर्शक लोग आपको देख रहे हैं। अच्छा। हाँ, लाइव ना हो। चलो सामने आओ, का कहा चाहता है? का कहा चाहता है? सभी भाई से नमस्कार। जय हिंद। जय हिंद, जय भारत। ये समय हम रानी बना ही रानी। और हमारे बनवावे यहाँ बना, एकदम खोपड़ी पे चढ़ लिहे यही इनके। ए मौसिया। पानी। फालतू तू बोल। रानी साहब कान जैसे भाई बाटू, का बा मौसिया, मौसिया। फालतू बात करत हूँ। अरे एक दिन वो कह के देखा। राजा साहब कहाँ गए? मंत्री। राजा साहब आ गए। होश में रहो, होश में। नहीं। अरे, अरे राजा साहब, हैंकर पड़ेगा ना। हम यह नहीं समझ पावत है पंचो, ये निकल गया है कि इनके दिमाग को हम गोबर घोरा है, ना हम कुछ करत है, इनका ना धारत है, खड़ा है चुपके तो। मंत्री जी, ले घोड़ी के मुतवा जौन मंगाए रहे हैं। हाँ, अब यही कोड़वे कोड़वा तोहका अब हम जौन तोहरा सहूर नहीं बा, से तोहका राजा पैदा कइ देन जे, उनसे हम परेशान। अरे राम हो, अरे राम हो। रानी साहिबा, तैयार है, धाई के मौसिया के एक एक्टिंग बहुत तगड़ी लाग रही है। का? अरे राम हो, कैसे देख लिए रे, अरे राम हो। बहुत तगड़ी एक्टिंग रही, का थी? रानी साहिबा लगे राजा के। हमारे मंत्री ने देखा ना, मंत्री ने भाई पहले जा। दोनों जने हुआं रहा। हम दो जने हुआं रहा भाई। अब हिसाब से ले रहा कि हमका देख। हाँ। कोशिश में हाँ, करा। सुना, एक लुकवाए रहा। और तू पहुंचे भाई, सारे सारा हो गया। हाँ, झटक दे। चला, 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 चलो। चलो रानी साहिबा। भाई, लेकिन एक यहियां तक तो लगावे के पड़े। अरे वैसे तो हो। राज दरबार में रहा अपने। या ऐसे लगाए के, जैसे ना, प्याज जी नहीं बहुत चला प्रदीप, चला। जा, जा। लल्ला भैया, चला। अरे सुनते मान, ये का तो सब बेहोश हो जाएंगे। यार, भैया, भाई, यार, बवाल हो गया, शूटिंग में वो कुलाई मर गए। नाइट सुबह थोड़ी है यार, पिए के है। हथवा में ले यहीं तक लग जाता। चला, चला। क्या लगा है? रेडी करी? राज दरबार में खड़े रहा, कुछ बोल दे, हम रेडी करी? अभी तक आए नहीं। रेडी? हाँ, हाँ। रेडी? ये मंत्री पता नहीं क्या कर रहा है, अभी राज का कुछ समाचार सुनाया नहीं हमें। महारानी, क्या बात है, आज बहुत उदास हो? क्या बताएं राजा साहब, आज हमारा दिल पता नहीं कैसे कर रहा है महाराज। दिल कैसे कर रहा है? राजा साहेब। मंत्री, क्या समाचार है? एकदम ठीक ठाक यह है। कहा था ही साहेब, अबे आपका आराम नहीं भा का? तबियतिया आराम नहीं भाई? अरे आराम है, आराम है, कोई दिक्कत नहीं। आराम का मतलब ही है, जौन आपका अंदरूनी दिक्कत है, अंदरूनी, हम एक बाबा से मिले। अच्छा, अच्छा, बाबा झटकू दास से मिले। हाँ, हाँ, उनका हाँ। एक ड्रिंक देहे हैं, ड्रिंक मतलब दवा। हाँ, हाँ, समझे। दवा। समझ रहे हैं, समझ रहे हैं। और जो ओका कहे अगर राजा साहब देहा नहीं कि जान ले, वह सुबह जैसे 4 बजे भिनौखा पे हैं, तो संझा की 8-9 बजे है, तब जान ले कि एकदम उनका